लाला पटवारी कैसा, जो गाँव भरे प्रधान न मार डारे। काका, पा लागी। खुश रहो, खुश रहो। बच्चा, का भइ रे? अरे काका, हमार भइवा हमको बहुत मारत बा काका। परेशान है? परेशान है काका। हाँ, रुपया तेरे लगे तो मुकदमा मैं लड़ूंगा। हाँ काका। हाँ, पीछे पीछे मेरे रहो, ये कापी ले, छाता हमारा, डंडा, हमारे पीछे रहो, सबका बझा के मार डाला। लाला पटवारी कैसा, जो गाँव भरे बझा के न मार डारे। एकदम से अब दिमाग लगाए, सब पैर के नीचे दौड़ी। अब अभी देखो हमारा दिमाग, अब आता है, जो ही आएगा उसी को फंसाएंगे, वही गांड के पीछे घूमता रहेगा। अब देखना, लाला पटवारी का दिमाग यही होता है, जिसको पाओ उसको फंसा दो। काका, पा लागी। खुश रहो, खुश रहो। बच्चा, का भइ रे? अरे काका, हमार भइवा हमको बहुत मारत बा काका। परेशान है? परेशान है काका। हाँ, रुपया तेरे लगे तो मुकदमा मैं लड़ूंगा। हाँ काका। हाँ, पीछे पीछे मेरे रहो, ये कापी ले, छाता हमारा, डंडा, हमारे पीछे रहो, सबका बझा के मार डाला हम। तू खाली दिमाग हमारा रहेगा, पैसा तुम्हारा रहेगा। काका, मुकदमा। खेतवा में आवे तब? खेतवा में मार के हमरे पास आए। हमार भइवा कुछ बोवे जोते नहीं तो काका, हम मरबे गरियाबे करत है, वहू बोत रहे, वहू कट्टी मारे दौड़ा रहा। थाना, तहसील, जेब सब हमारी जेब में है। हाँ। लाला का दिमाग है ऐसा है। हाँ। हाँ। बझा के मार डारब उनका हम। तो हमरे साथे रहो, डंडा ले, छाता ले, हमरे साथे रहो। केहू खेते किनारे ना जाइए, खेत हमारा, हमरे नाव पे है। और देख, अब हम लड़ जाइत है, और मार, एकदम बझा के मार डारब हम। और रुपयवा काका? रुपयवा तोरा लगे के लड़ेंगे हम। अच्छा दादा, चलो। चलो। चलो दादा, देखो हमरे ऊपर आज बाप नहीं तनिको नहीं आई बा, खाली हमरे पीछे रहो, हमरे पीछे थाना पुलिस सब परेशान रहत है। हाँ। और जिसको एक रुक्का लिखेंगे तो दौड़ता हुआ आएगा। हाँ, ठीक बा दादा, चलो। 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 ये ले, छाता ले, बैठ ले। मिल गया, मिल गया। ये बच्चा मिला रहे, नौकर नहीं मिला रहा, और एक ठो अगुआ पिछुआ मिल गया है। अब इसे सारा काम कराई और दौड़ा रहा, बझा के मार डाला दोनों भाई। वो आई, होश कराई, चढ़ाए रहा। और वो इनसे झगड़ा करी और ये दौड़त हमरे लगे ही हैं और सबका बझाए रहा। और ये खेत बारी पूरा, अब यही पूरा देखा, आगे पीछे पिछवाड़ा सिरवार की तरह ये रहा है हमरे साथे। इनका बझा डारब, मार डारब, दोनों भाई ये बाझ रहा है, दोनों जने दौड़त ही हैं हमरे लगे। अब देखो लाला क दिमाग। पटवारी का कुछ सोचत था? कुछ नहीं। सोचत तो कुछ नहीं। अरे, दिमाग तो लगाना ही पड़ता है। हाँ, काका। तो जा, हो, पैरा बाटे। हाँ। और कुल गंजवा दे तो बढ़िया से यहाँ। हाँ। और हम देखी तो खेतवा में जाके, देखी तोर भइवा का करत है। हाँ, काका, हाँ। ले हो, डंडा। आवा था, चलो कहीं हम समझा। हाँ। हाँ, बस। काका, संभारो, हम चलत ही। हाँ, जाओ, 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 तू एकदम निश्चिंत रहो, हम संभाल दीते। आओ बच्चा, यहाँ कहीं पैरवा गाँज दियो। लाला काका, कहीं पैरवा गाँज दियो खूब। देखो काव करिहे, काव नाई करिहे। Oh no! ए, सुन, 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 सुन। का पटवारी काका? ए, लकड़ी इकट्ठा कर लिए। अरे काका, बड़े काम में जाते हैं। अरे, अरे काका, डट्टो ना कही थे। करो। का बड़ा आदमी। बहाना बहुत करा थो। अरे का? सब इकट्ठा करो। सिलवाए हैं, तो सिलवाए थे। ठीक, चला गया। अब जाई? आओ। आधा काम करा थो। तो कहना। अरे फ्री में कितना कराई ले वो दादा? अरे फ्री में बहुत काम आएंगे। जाइए अब। हाँ, जाओ। चलिए, ऐसे जल्दी पहुँच जाए ससुरारी, नहीं तो बड़ा टाइम भी हो जाए। चलिए, ऐसे निकल जाए। ए, सुन रे, सुन, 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 कहाँ जाते हैं? तू खेतवा में कि कहाँ जाते हैं? अरे, जाते हैं ससुरारी, जाते हैं, चाचा। गन्ना लाद, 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 गन्ना लाद। गन्ना लादी? लाद। अरे, ससुरारी जाते हैं। Oh no! गन्ना लाद, जल्दी गन्ना लाद। अरे, खेतवा तो गन्ना लाद। और का? लाद गन्ना लाद, पहले गन्ना लाद के तब जाए। उठाओ। अरे, ससुरारी, उठाओ, उठाओ। कपड़ा खराब हो जाए। अरे, कपड़ा खराब हो जाए, ससुरारी, ससुरारी जाता है। ससुरारी जाता है, हीरो बना है। लाद गन्ना पहले। अरे दादा। लाद हो, लाद। लाद गन्ना तब पूरा। ससुराल ना जाए तो फिर रोड पर एक जगह हो। ससुराल गई है, ससुराल जात है। हीरो बन के खेते बन गए। दिमाग ना रहा तोरे। लाद पूरा। लाद बा, लाद बा। ले चाचा, हम जाइत बा अब। कहाँ जा रहे हो? निकाल, कपड़ा निकाल, पहले निकाल। कपड़वा कौन? तुम निकाल कपड़ा, ससुराल जात बाटे। निकाल कपड़ा, कपड़ा निकाल के हाथ में ले तब जाए। ये हीरो बन के जात हो, ससुराल जा। पहिर के जाए, तनिका नीक लागत रहे। हमारे सामने कपड़ा पहन ले, अच्छा। कपड़वा निकाल दी। निकाल, निकाल, निकाल। कपड़ा निकाल के हाथ में ले ले। पहले निकाल। अरे, इतना जुलुम ना करो। अरे, जुलुम, ये जुलुम कर रहा हूँ। जाइए। पैंट, पैंट निकाल। ना, पैंट रहा दिया। अरे, बड़ी बेइज्जती हो गई। पैंट निकाल। ना, हाथ में हाथ पर पैंट ना, निकाल। अरे, रहा दो। मारा। ना, रहा दो। चल, चल। भाग गया, कोई बात नहीं, ठीक है, डर के भाग गया। अब आधा तो लदी गया है, ऐसे दो चार मिला मिल जाए, बस पूरा लद जाएगा। आने दो, देखता हूँ, खड़ा हूँ, हम खेतवे में हूँ, कोई बात नहीं। अरे पटवारी, अरे क्या हो गया? अरे हमार भाईवा हमें बोए दे है खेतवा, हाँ। बाही नहीं बनावे अरे क्या हम खाए वही खेते में? चल, चल, चल हम खाए। काका, चलो जल्दी। कैसे नहीं बनाने देगा? और कुछ करते हैं? नहीं काका, ये खेती किसानी करी थे। अच्छा, हम चलते हैं, तोरे खेत में खड़ा हुआ ना। हाँ। और भैया 10 बीघा बाटा है, गेहूँ बोआ है। हाँ। चल हमार बाही बनाओ, और हम चल के तोरे खेत में खड़ा हुई थे, देखी तो कैसे नहीं बनावे दिया था। अच्छा। ये भाई, 10 बीघा बोआ भाई, हाँ। चल के बाही बनाओ तो। हाँ काका, बनाए देब। हाँ। लेकिन जब खेतम तू खड़ा रहबो ना, तो हमार बढ़िया बन जाए। हाँ, तो बन जाई, बन जाई, हाँ, बन जाई। अरे, हम खड़ा हुई थे ना। हाँ, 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 तो एक बनाओ, ठीक है? ठीक है काका, ठीक है, हम चलते ही बनाई। हाँ, बनाओ, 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 जाओ। है। जाओ, बनाओ, ये का पूरा बन जाए चाहिए, अच्छा? ठीक है, 10 बीघा बा। 10 बीघा बाटे। अच्छा, ठीक, ठीक। ए, कहाँ जाता रे? काका, घरे चलता ही। हट! तेरे बाबा को मना कर दिया हूँ, खेते में ना जाए, तू जाके हमार बाही बना, जा। अरे काका, कुछ खाए पिए के। खाए पिए खाना भिजवा देता नहीं, जा। बाही बना, जा, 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 जा। जा, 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 कतरी। मारो लाठी। जा। रुक, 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 रुक। का है, का है? रुक, रुक, रुक। का हो गया? साइकिल से जाता है, साइकिल रख, साइकिल रख, दौड़ बाही बना। अरे, जैसे मेहरारू दवाई है ना। चल, बाही बना, चल, चल, अरे, चल। मेहरारू, हमारी तबीयत खराब है। अरे, तबीयत खराब, हम मर जाए, कौन मरे? रख साइकिल, रख। बड़ा परेशानी है, घर का काम काज नहीं करे मिलत है। रख, ये साइकिल पटक। इतना दादागिरी होई कि का बताई। साइकिल से जाता है, चल होई। अपने घर के काम। अपने घर के काम करे, चल। बहुत मारेंगे। ए, बाही बना। बोले, कौन हथियार से बनाए फुरफुर? हुआ है। भैया। हाँ। कहाँ तू आए? अरे, ये लाला भेजे ना, हम बाही बनावत है। अरे भैया, बूझ के मार ढाट बस, आज यही राही मिल जाए, यही पकड़ जबरदस्ती काम अरे, बहुत दादागिरी होई के बाद। हाँ? का कीन जाए? अब का करबू भैया, लाओ बनवावा जाए। अब जबरदस्ती साथ रहिए में पकड़ लिया था। बहुत तो बतिये है। बहुत तपा मनई है भैया ये। हाँ, हाँ, तपा तो गन्ना लदुआए लिए पकड़ के। अरे, हम लादेन है, जानित बा, बताओ, जरूरत नाहीं बा। तब कैसे फिर बाज गयो अरे, हम जात रहन दवाई आने, पकड़ ली से रहिया में। बन गया? चलो, बना। ए, बन गया? बनाए तो, बनाए तो है। काका, कुछ खवाई बोल दे। भूख लगा है? हाँ। भूख तो लागे रहा। बाही बनाओ, मंगवाते हैं खाना। मंगवाओ काका। ए भैया। हाँ। काका खाब मंगवावत है। दे खाना इसको। दे खाना आ गया। चलो, पटक दे। पटक दे। Oh no! जानवर खाना दे। खाना खा ले। ये मेरा आदमी खाना खा सकूँ? ए भैया, बर्तनों ना कोनो साल भेजा है भाई। अभी बटली और कराही में खाओ। कितना तपिगा है? तो ई बर्तनवा, ये भैया पतली देखा तो गिलास है, कोनो बोला थरिया ले आए होते खाए करते। कोनो आदमी हो, जानवर हुए मुझे। का बताई, अपना अइबो नहीं करता है। कुल दादागिरी करे के बा? ए भैया। हाँ। वो सागौने पाती तोड़ लिए। हाँ। चलो सार। नमस्कार, नमस्कार। का भइल, का भइल? अरे साहब, हमरे गाँव लाला हो बहुत भूज डारत हैं साहब। ऊ कैसे हो? अरे साहब, खेते में हकी जाओ तो जबरदस्ती काम करावत हैं। राही पर की जाओ, रुक के अपन बाही बनवावे लागत है, बतावा जाए, हम अपन लोग घर का काम करी कि इनके काम करी? अच्छा, ऊ लाला? हाँ, पटवारी लाला। वो तो बहुत बदमाश आदमी लागत है। बहुत बदमाश, बहुत दबंग आदमी। तो एक बात कहा, उनको चाहत का? साहब, खाली उन्हें कंट्रोल करा जाए कौनो। नात रिश्तेदारी में जाओ साहब, तब वो कपड़ा कपड़ा निकरवा ली हमार। निकरवा लिए थे, लोग के गन्ना उन्ना लदुआवत है साहब। आ, तो ये बतिया बताई सही चीज कि का चाहत बाड़ा तू लोग? साहब, उन्हें कौनो मेर बंद करो लाइक। बंद करी? हाँ। तो FIR लिखावा चाहत बाड़ा का? हाँ, साहब, लिखाया। तो बोला, लिख दे। लेकिन साला बहुत बड़ा आदमी लागत है, हमरो वर्दी ना उतरवा दे साला, हो जाई। नहीं साहब, आप नाम बोला, नाम बोला। हाँ, लाला। पटवारी लाला लिखा जाए, पटवारी लाला, पटवारी। पटवारी लाला। ग्राम का बा? ये सौरा तो हुआ। सौरा। और बोला। और का बोले, और कुल ठीक बा। चलो ठीक बा, तू लोग घरे चला। हाँ। आ हम गाड़ी से आवत बानी, देखी पटवारी लाला के का हिम्मत हो गई बा, तू लोगन के ठीक बा, हम परेशान चलते करे के। साहब जल्दी आवा जी। हाँ, ठीक बा, ठीक बा, हाँ। तू चला तो सही। ठीक बा। अच्छा, हाँ, साहब। शुद्ध कर दे। साहब, कौनो खुश रहो। साहब। अरे ठीक बा, हम बिल्कुल हाँ, हल करावा जाए साहब। अरे, भूज के धइ देत बा साहब। अरे, हम अइसन आदमी के तो ढूंढी ला। हाँ, साहब। चलो महाराज। हाँ। चला जा, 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 खुश रहा। साइकिलिए से चली, साइकिलिए से चली। ललवा बड़ा आदमी बा, कहीं भड़क जाए, वर्दी वर्दी उतरवा दे। चला, चला, देखत बानी का मैटर बा। इहे तो है पटवारी के घर। दरवाजे पे बैठल बानी। नमस्कार। नमस्ते। अरे दरोगा, कहाँ आइले रे? अरे, ई हवा कहाँ आइले? पटवारी, ई बात बा, तोहरे नाव FIR दू लोग लिखवा देले बा। कौन कैला से बोला? अरे, उ दू लइका तोहरे गाँव के बानी। बड़ी लाठी मारबे। अरे, का सुना। कहला से? उ दोनों के जौन है झगड़ा आपस में बा, आपस में खेते के झगड़ा बा। समझा ना पहला। और तू ओकरे बाद तोहरे नाव ई लिखौले बानी का? कि तू बहुत अत्याचार कैले बाड़ा। अत्याचार करम ना। का करी? देखा, उन्हन के समझावा। सुना, नहीं, FIR। आई बात सुना। हाँ। जा, तू थाने का काम थाने में देखा, हमार काम मैटर बा, हम समझ लेब। जा, यही मैटर में मत आवा। अरे तो रउआ कुछ जा, समझा दिया डांट वाट के कि हम ओकरा बीच में ना देबे। आ सुना, हमार पहुँच दिल्ली तक बा। हाँ, हाँ, सुना। हाँ। तारा, आ तारा को वर्दी उतारे के डर नहीं कि का? अरे हमनी के ई हाल की चल के पटवारी फॉर्मेलिटी पूरा कर देला, जा, जा, तू जा, थाने में देखा। चलो, ठीक बा, तो समझा दिया दोनों के। समझा दे, जा। और झगड़ा लड़ाई मत करिए। जा, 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 झगड़ा लड़ाई ना हो, जा। जा। हाँ। बड़ा आदमी की ये काम है, ला। आ जाके चाय पानी पिया, और काम देखा। का एकर का जरूरत रहा? अरे जा। हम उनसे चल जाए। एने तो काइल है ना, जा। चलो, ठीक बा, तब जा। हाँ, जा, ठीक बा, पिया, और अपने काम देखा। अब तब ससुर लोगन के दूध मार। चलो, ठीक बा, चलो। जा। गइल ना, FIR करे, हमरे खिलाफ गइल ना, मार के लाठी लाठी गड़िए तूर देता नी। साला हमरे सामने खड़ा ना होकर थाने पहुँच गइल, हमरे नामे FIR करे गइल। आवा, आवा तारे, चला तानी, अब तानी, सिरवारी गड़िए में डाल देता नी। काम करा तारा, बेजाय करा तारा, खाना नहीं खा तारा, खेते में भेजवा देनी। आ ई लोग बवाल कर ले, गइल आने थाना पे। आवत है ना तो चार चार लाठी मारत, बाढ़ के मारत है। अब सब मुराई भूल जाई। बाबा, कुछ खाबो आबो? अरे नहीं बच्चा, कुछ ना खावे। कोनो ख्वाहिश वाहिश बाटे? अरे पटवारी बाबा, का हो, तबीयत खराब हो गई का भैया? बहुत तबीयत खराब है बच्चा, अब दिया नहीं। बहुत ज्यादा तबीयत खराब हो गई हो। तबीयत खराब हो गई का बच्चा? अरे बच्चा, जियत भर तो, जियत भर। काका? हाँ बच्चा। कौनो ख्वाहिश और कुछ बा? ख्वाहिश ये है बच्चा, जियत भर खूब परेशान किया ना है। हाँ। लेकिन ये है बच्चा, जब मर जाबी, हाँ। गले में खूंटा ठोक के हमरे, तब फूके जायो। ए भैया, ये ख्वाहिश है। सही काका कहा। हाँ। मरे तो ना जितना परेशान किया है, हाँ। आपन बदला ले। ठीक। काका सही कहा, ये अंतिम ख्वाहिश बा। ये अंतिम ख्वाहिश बा। हाँ। अच्छा, ए भैया, चलते, जब मर जइहें तब बतावा जाए। ठीक है, हम लोग जाते हैं। अच्छा काका, चलते हैं ना? हाँ, हाँ। लेकिन काका कहीं ना अपन ख्वाहिश पूरी करी हो। अरे, हरे राम, राम। तो मरी गए। चलो बताया। चलो। अरे सार, मर जात तो बहुत बढ़िया। अरे संतुष्ट हो जाए हम लोग, जान लो, बड़ा सताए बा सार। जियत भर भूज इसमें। भूज डाले बा एकदम। हाँ, अब अच्छा बा। ए चाचा, बाबा मरी गए। मरी गए? चल, ए भैया, चलो। हाँ, चलो, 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 धराए आई। चलो, धराए आई, चलो। कब मरी धरे भैया? अपने तुरंते मरते हैं। हाँ भैया, दे दे। राम राम। सत्य है। राम राम। भर सार खूब। राम राम। सत्य है। अरे भैया, राम सत्य है। राम राम। सत्य है। राम राम। अरे भैया। रुका, रुका, रुका। का बोलो साहब? के हो? अरे साहब, इनके सबके बाबा रहे, गाँव लाला रहे। अच्छा, मर गइल बानी? हाँ, हाँ। साहब, मर गइल है, कहीं अंतिम संस्कार कहीं। ई का दिखात बा ऊपर खूंटा जैसन? अरे साहब, कहे रहे ना कि कुल, अनी बहुत परेशान किए। नीचे उतार, नीचे उतार, नीचे उतार। नीचे उतार, ई खूंटा देखब हम का है, उघारे का। नाई साहब, कहे रहे ना, जियत, जियत अरे पटवारी काका, वहाँ कह रहे कि मरे के बाद खूंटा गाड़ दिहो। अच्छा। हाँ साहब, वो ख्वाहिश पूर कर तो उनके ख्वाहिश पूर कर दिन का। देखावा, उघारा, उघारा, उघारा। ए, साला, ई लोग, तू लोग यार, ई मरले ना है, तू लोग गांड में खूंटा ठोक के मरला। अरे कहे रहे तो वही तो काका। कहे रहे साहब कि मरद बतिया हम कर पाई बा कि बेड़ी में खूंटा ठोक के सोचे हो। ऐसनो कब्बो साहब, होला? हम लोग कौनो गलती नहीं की है। ऐसनो कब्बो होला कि आदमी मरे के बाद में खूंटा ठोके के बोली हूँ? तू लोग जेल जाइबा। चला, अरे 6-6 महीना के गलती नहीं की। अरे तू लोग जेल चला, उनके घर वालन के कारावास करवा दे। चला, चला उठा मुर्दा रखा। चला, चला। ये तो बझाए रहा, मरे के बाद बझाए दी। ये मरे के बाद यो नहीं छोड़ी। मरल नहीं रहा। हाँ। तू लोग ओकरे गांड में खूंटा ठोक के मरला है। अरे साहब, ऐसा गलती नहीं करा। ये सब गलती हम लोग ना के, मर गए रहे तब हम लोग ठोका गा है। ऐसा हो ही नहीं सकेला। अरे अंतिम ख्वाहिश पूर कर दी हो। अरे अंतिम ख्वाहिश ई चीज होला कि खूंटा ठोकवावे के कोई बोली कही, पहले ई सोचा। बझाए दी। तू मरल नहीं है, तू लोग मरला है, जबरदस्ती हो। बझाए दी। चला। मरे के बदियो बझाए लाला पटवारी, चला जेल में, चला अंदर चला। का बताई? 6-6 महीना कटवा, सब समझ में आ जाए कि का करे के चाहिए। अच्छा भैया। हाँ। जियत भर तो सार फुकबै की है। मरे के बदियो बझाए गए। हाँ, जियत भर भूज के धई दे भैया। हाँ। और मरे के बाद सार 6-6 महीना जेल कराई। बड़ा अकिल रहा सारे को। हाँ? बड़ा अकिल रहा।